वो कहते भैया खाइए ना कुछ, पनिये पी ले। लाओ पनिया पी ले, हेमा कुछ तो ना गिरा रहा। नाही, छिपकली गिरी रही, निकाल के बाहर। हटा यार, साढ़ू यार। साला मार्केट में ऐसा ऐसा क्रीम पाउडर जौन आटे अवेलेबल होइ गया है कि केतनो लगाए के घिसा ना, जब तनी के पानी परत तब हकीकत सामने आवत। जो भी आ गया है। एक बात कान खोल के सुन ले, सिलाई करती है ना, देखी डस्टबिन रखी ले, जितना कतरन होए वही में रखा करा, और छितरावा ना करा हियाँ हुआँ, झाड़ू हमका लगावे खुद। हमार ना दिमाग ना चाटा करा, बता देत ही। ऐसा सुई में डोरा ऐसे ना जात बाटे। का जाए, मोबाइल चलावत रहा तू, अखिया ऐसे बिलराई गई बाटे। हैं, सुई के डोरा कैसे डाल पाबू तू? अखिया माना खराब होई गया बाटे, दिमागो में तू चाटी डाले बाटे, दमोसी खराब होई गया बाटे। कौनो मिठाई या का तोहार दिमाग का जौन चाट लेबे, हैं? जब हम कौनो काम करे लागे करी तो कच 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 ना नादा करा, बता देत ही। एक ही नौकर रखे बाटे, जब वो टाइम से ना आए तो तोका करे के पड़े, हर हाल में करबे तू। अरे, ई तो कह देत ही और हमका ना करे के चाही, समझू कि नाहीं? ई सब काम तोहार आटे, कहत ही। का? अरे, एक कप चाय जो का पाया? हैं? तोका देखात ना बा हम कपड़ा सियत ही? अरे, हमार कहे के मतलब उ ना, जो तू समझतिया। तो का बा, हैं? बतावा जल्दी। अरे, हम कहत रहे, मतलब, जात रहे एक कप चाय बनावे, अगर पियत हो, तोहरो हिस्सा बनाए देई। उ बताए ना, आ 2-3 दिन से मीठा रात के ज्यादा खा लीनी। हाँ। और हमार शुगर होइ गया बा, बढ़ गया बा। हाँ। तो ऐसन करा ना, अपने खातिर चाय बना ले, हमरे खातिर तीत तीत पकौड़ी छान दे। मालिक नमस्ते। नमस्ते। का हो, कहाँ रहा है तू? रास्ता में। अरे रास्ता में रहा, हमहू जानते ही यार, आया नहीं काहे कबे तक टाइम से तू? आवत रहे मालिक। अरे आवत रहा यार, हमका कितना काम करे के पड़ गया, गोबर सारा हम काढ़े यार, हैं? अच्छी बात है। अच्छी बात है यार। अरे मालिक जान ला, एक दिन नौकर लेट होइ गया तो आपे कह लेन का छोट के होइ गया कि खियाई गया। अरे यार, पैसा तोका कितना बिना देता ही फिर हम? काम करे बिना। हाँ, तो काम काहे नहीं करता है? अरे तो मालिक, 10 मिनट लेट तो भए। 10 मिनट लेट भए, ये 10 मिनट में हमार का से का हाल होइ गए? अच्छा बताओ मालिक। का? बर्तनों माज लिया कि माजे के पड़ी? नाहीं, बर्तन अबे ना माजे, ओका जा माजा, फटाफट जा अंदर। का यार मालिक, इतना ध्यान देवा करा, जौने दिन लेट लपेट हो जावा करी, पहले बर्तन माजा करा, गोबर आए तो हम बहाए दे। हम कहते तू दू जने से खड़ो एक बहस करबे कि अपन अपन काम करत जाबे, दिमाग खराब करे बाटे, सियन उल्टा सीधा बन चल जाए तो। अरे उल्टा सीधा कैसे चल जाए, चल जाए तो अच्छी बात रही। एक काम करा, जा तू बर्तन माजा, जा। बर्तन? हाँ। ठीक है, जाते ही। काहे इतना काखता? हथवा करिया होइ गया है ना, यही बिना। अरे हथवा करिया होइ जाए, बियाह ना होइ जात, हम मेहंदी लगावे क्या है? अरे तो हमारा ना क्यों तो पड़ा होए? अरे क्यों को पड़ा होए, तोहरे हाथ से का मतलब आया? तो ठीक है, काम कर लिया, झाड़ू लगा ले, जाते ही। ना है, झाड़ू ये लगा, झाड़ू ये लगा। बर्तनों माजबे, तुहिन सब करबे, पकड़ा। मालिक जान ना, ना कमर में परेशानी बा ना। का भा तोरे कमर में? कल निहुर के आलू बोवत रहे, नस चढ़ गया, अबे तक सोझियान ना बा। या है निहुरा, हम सही कह दी। नहीं मालिक, ओकर डॉक्टर सही करिए, आपके जौन काम है, काम कराएं। अरे हम स्पेशलिस्ट है यार। कोनो बात नहीं ना, ठीक हो जाए। पकड़ा है का? जाना बार बार, और हम आवत ही। कहाँ तू चल्या? कहो साढ़ू, साढ़ू भाई। आज फिर आई गया। अबे कल गए ना, आज फिर पहुँच गया। तोहार खातिरदारी कइ दीत। साढ़ुआ खोई गया है, 5 साल शादी भई, अंदर घुसा रही हैं। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। आवा चला बैठे। चला। आवा। कहो रामलाल, अरे साढ़ू आया है यार, दू ठी कुर्सी लेके आवा। सढ़ुआइन भले यहाँ हो। यार साढ़ू ही बतावा। हाँ? तू यार इतनी दूरी आया, का करे सढ़ुआइन के हाल चाल पूछता, हमार नहीं पूछ सकता है? असल वो हमरे मेहरारू कहे ना, तनी जा दीदी हाल खबर ले आओ, तू पूछत ही यार। हाँ, दीदी कह दी तो जौन आटे, जीजा जौन आ पूछे लागे ना हाल चाल। अब तोहका देखते ही तोहका का पूछी, वो दिखात ना, ना पूछ लीन। अरे देखा ता कौनो जरूरी ना, ना अंदर से हम फिट होई यार, हमरो हाल चाल ले सकत है। अच्छा ही बतावा। हाँ। यार, अब कल तू गया। हाँ। अब आज फिर फाट पड़ा यार। अरे यही यार, बगल डॉक्टर चड्ढा जौन है। हाँ। हाँ, तो नहीं यार, जाँच करो, असल में शुगर लो होइ गया है ना। अच्छा। हाँ, तो हम कहे चलो इसे हाल चाल ले, सड़वैनी पे। हाँ, लेकिन हमका लागत है डॉक्टर चड्ढा के हटावे के पड़े यार। काहे? ये शायद तोहार तबीयत ज्यादा खराब होइ जात। अरे यार, का जानता, वैसे ना आवत रही थी। चला ठीक है। अरे लौट्या यार। ई बतावा साढ़ू। हाँ। पानी पिए में हाँ। तोहका छेना के रसगुल्ला मंगाई दी कि जौन आटे देसी घी के लड्डू? अरे दे, दोनों मंगाई दे, हमार शुगर लो ऐसे वो है। अरे शुगर लो है तो कौनो जरूरी है हमरा हियाँ खाई खाई करा यार, हैं? अरे जब आहे तो ले आवा, ना हो तो का कहबे ना करी हम। हमरा रामलाल। हाँ मालिक। एक काम करा, चला जा, जौन 5 किलो रसगुल्ला रखा है ना, हाँ। और 1 किलो देसी घी के लड्डू, वही से उठाए और पानी पिए जा। हमरे घरे कौनो चीज के कमी रहत ना है। हाँ। जौन चीज लाइत है ना, 5-5 किलो, 10-10 किलो इकट्ठा ही लाइत है। कह दिया ले दे सगे है फिर। अरे यार, सगेहत का करबे खाई के? अरे भाई, एक एक पीस लेही, उसके तीन तीन पीस लेही हमें। हाँ, ए, तनी सगेहत लेहे आया हो। अरे साढ़ू के बात यह भाई। अच्छा ई बतावा साढ़ू भाई। हैं? सढ़ुआइनी हमार ऐसा ही तो कुछ दुबरात चली जाती है। अब यार खात ही तो यार। खाती नहीं तोरे यार, कुछ है ये ना रहता यार। जब फोन करा यार, कहीं कि जौन आ सब्जी नाई बा जीजा, अब का बताई, तो हम सोचित जौन आ बीचे खाड़े चला आवा करी हमहू यार, सब्जी उब्जी माला लइके। ना तू रह दे सब्जी लइके, ए नहीं खियाओ सढ़ुआइन के, नौक देखा दे मोटा चली जाती है। हाँ तो खाए पावत यहाँ हमरे हियाँ ना यार। अरे तो इतना मोट मेहरारू ना नीक रहती तो एक दाँय गले लगा हाथे में ना आवे। बतावत है। अरे अब वह बात यह है, पाई गया है अपना एकदम टिटिहरी टांगे, हैं? और ओका चाहे फूंक दे तो उड़ जाए, ओका चाहत रही हमका। अच्छा। पसंद करे रहे वही का। अरे बदल ले। का बदल ली भाई, मारे यहाँ एकदम जान ले, ओका का टूटही बंदूक कई डाए यहाँ। अरे लइके आवा यार। पानी पिए गए तो सढ़ुआइन ले आवा करे। ओ, अहाँ ना यार। हैं? ना, अहाँ ना यार, ना, उन्हें से मंगाइत का कोनो दिक्कत रही हमका यार। अच्छा। अब असल में यार, कहा के न चाही, अब वो यार तोसी गए हाँ उबियाए, लेकिन हम ना उबियान ही साढ़ू भाई। ये बताओ, सढ़ुआइन उबियान या तू उबियान है हमसे? हम काहे उबियाबे यार, हैं? हमार तो जल भयवादी है यार। चलो तो हम पूछ ले। लेकिन वो हइये ना, ना बहिन, का पूछबे? फोने पूछ लेबे यार, हियाँ ना कहत है। उनका मोबाइलियो स्विच ऑफ होइ गया है। अरे का खुलबे नहीं करे अब? असल में लाइट के हमरे यहाँ समस्या है ना यार। अच्छा। हाँ। कहो हे मालिक। का बा हो? हियाँ आवा। आई गए साढ़ू भाई, आई गए। मालिक, हमरे भौकाल हुल दे हियाँ लंबा लंबा, इनके घरे भूजी भांग ना रहा। का है रामलाल, का भा? का बा मालिक, घर में रसगुल्ला रसगुल्ला ना बा कुछु? अरे ओका हमहू जानता ही ना बा यार, हैं? साढ़ू से कमजोर थोड़ी पड़बे यार हम, तो भौकाल हुल दी नहीं। एक काम करा, हाँ। लइके आवा बिस्कुट, हैं? ओकरे बाद जब हुआँ पूछब कहो, का होई गया रसगुल्लवा और लड्डुआ, तो कह दे हम मालिक खुटिया टांगे रहे, चूंटी पड़ी है। हाँ, मैनेज करा यार, इज्जत की बात यह है। चला ठीक है। 100 रुपया आज एडवांस देब तोहका। हाँ, ठीक है, ठीक। रसगुल्ला जुगाड़ होइ गया है। वो असल में साढ़ू जानता। हाँ। नौकरवा के हमरे पता ना रहन कहाँ रखा है रसगुल्लवा ना। अच्छा। तो वह बताए हमके जौन आ खूंटी अब टांगा है, ला ले। खूंटी पे टांगे रहे? हाँ यार, असल में शायद हमरे घर में बिलार बहुत ज्यादा परेशान कर दे हैं यार। मीठा उठा ना बहुत ज्यादा इफरात रहत हमरे हियाँ। अच्छा। हाँ। ला, पकड़ मालिक। कहो। हाँ। रसगुल्लवा और लड्डुआ का होइ गया यार? मालिक, तोहरो आदत ना बहुत खराब ही है। कौनो चीज लइके आउबा, ओका फ्रिज में ना रखे का, खूंटी में टांग दिया, ओमा मारे के चूंटी पड़ गई। यार, मारा नाश कर दिया यार। 5 किलो रसगुल्ला है, 1 किलो लड्डू के तैसी तैसी होइ गया यार। अरे, लड्डू ये ले आओ ना। हाँ। दुइनो वही में रहनी, दुइनो वही में रहन साढ़ू भाई यार, बिस्कुट है, खा का करबे अब। और तो और एक बात, जौन बिस्कुट अलमारी में रख दे रहे, मूस उठा लइ रहा, नहीं तो कहा दू ठे गिरे रहन, उहे जौन लइके चला आई। अरे धरा यार, मूसे जुठारा थोड़ी खाब हम। नाही, एका ना जुठारे, का हो? पैकेटिया लइके चला करा, नहीं तो ओथब गिरी रही अलमारिया में। बतावे, मीठा भरा रहा बा, कुछ हइये ना, ने लेके आए दू ठे बिस्कुट। ए, एक काम कर, चीनी ले आओ यार। अरे चीनी रहै दे। अब मीठा तो मीठा यार, साढ़ू भाई नाराज काहे होत है यार, साढ़ू की आया यार। रसबत घोर दी, ओ, शरबत। शरबत का करिहे ठंडिया में, पगले हो का एकदम, हैं? अपने हियाँ चिनिवा जौन आटा सही मिलत ना है ना। हाँ, वो गोटकई रहत, गलत ना है। गलत ना, जल्दी टाइम लाग गया, हलबुलान हो गया तू यार। हाँ, हलबुलान है। हाँ, यही तो कहत है, तुरंत जौन खाना बनवा दी, पनीर, और खा ला आराम से जा। अरे ना है, रहा दे, डॉक्टर चड्ढा मना करे है मसाला चीज खाए ना। ठीक है, वहाँ वैसे जानता है, जौन चीज डॉक्टर मना कर दे, ओका खाए होए के ना चाही। और पनीर उनीर तो हमरा हियाँ जाला रोजा ही बनत है यार। अरे ना है यार, जैसे अब दवाई ववाई खाए रहा आज ना, हाँ। तो कल आओ। कल का करे अउबे यार साढ़ू, हैं? हम कहा थे डॉक्टर चड्ढा का जौन आटा तोहरन खिया भेज देब यार, दवाई के ही है यार। अरे ना है यार, घरे जाइए, तेल लागे, हूँ पैसा जोड़त हन की। वो कहते भैया खाइए ना कुछ, पनिये पी ले। लाओ पनिये पी ले, हेमा कुछ तो ना गिरे रहा। नहीं, छिपकली गिरी रही, निकाल के बाहर। हटा यार, साढ़ू यार, यहाँ सब पगला है का है? हाँ, भाई। ए, साढ़ू रुका यार, ए। साढ़ुआ सोचत होइहैं कि हम जौन आटे, हमार साढ़ू कैसे वहाँ। जब देखा तब पहुँचे। सुनत है? का बा? पता लगा हमरे जीजा आ रहन, कहाँ बाटेन? हाँ, उनका भेज दिन, उनका वीजा बनवाए भेज दिन, गए सऊदिया। हाँ, तोहरे दीदी के लिए आज चला गए। वो अइहैं 3 साल बाद। चला, कम से कम हमरे जीजा लायक के तो निकलेन। बात सही कहती है, अबे तक तो नालायक ही रहन। का कहा? अरे, हमार कहा के मतलब है, अबे तक कहाँ काम धाम करत रहन यार। कितना भी है, दीदी खुश रखत रहन बस। हाँ, बात तो सही कहती है। साला मार्केट में ऐसा ऐसा क्रीम पाउडर जौन आटे अवेलेबल होइ गया है कि केतनो लगाए के घिसा ना, जब तनी के पानी परत है तब हकीकत सामने आवत। का कहा तू? आ? तू हमका बोली बोलत बाटे? ना है, हमार कहा के मतलब ही ना, तू क्रीम पाउडर लगावती है, वो कहीं ना पॉलिश के बात करते हैं, रद्दी दे लाग हाँ सारे ना, क्वालिटी कम आवती है अब। और अब जैसे एका सब तुसे लगाओ, तो ऐसे क्वालिटी बढ़त है। हाँ, बोलबो ना करे, जूता में तोरे कमी बा, ठीक बा, पॉलिश में कमी ना रहत। वह चीजिया तो हमहू कहत है, क्रीम पाउडर में नहीं कमी है, आदमी के चेहरा में कमी रहत है। जेकरे चेहरा में कमी रहत ना, वही क्रीम पाउडर यूज करत। अब देख ले, जौन वो यहाँ भुलना काकी, तू बोले ना, क्यों नाम ना लेकर बता देत ही, ठीक बा कि नहीं? अरे, उनके पतोहिया का हाल बतावत ही। तू का करे उनके पतोहिया के लगा गए रहे, हाँ? हैं? लगा ना गे रहे, गाँव में चर्चा चलती है। इतना करिया कलूटी बा ऊ, इतना करिया कलूटी बा कि जब लेकिन जाल मेकअप कइके निकलत है ना, तो फिर जितना देवर रहा सब लाइन लगा लेत है। हाँ, हम करिए ना आई, हम साफ है ये। हाँ, वह का तो ये साफ ही है, तो जा फिर। साढ़ू अभियन देखा न परी है, दौड़िया यहाँ साढ़ू पूछे।